साले कितना गर्मी होत है कि दिमाग खराब होइ गवा। हाँ, ससुरे कहियाँ। अरे दादा रे दादा, मारे पसीने के भीज गए। का रे चंपवा, उ लाखेरवा सार कहाँ बाटे? ओका एको मिनट नाहीं देखी थी कि घरे रुक जाए। हम्मे का पता उ लाखेरवा कहाँ मरत बाटे। सगर दिन ओकर हरामी का पता रहत है, दिन भर यहाँ बाहर पता नहीं कहाँ गुल्ली डंडा टायर चलाई, पता नहीं बताओ हियाँ कति होई कि हर में वो बियाह करे लायक। अबे ये दुनिया सारा दिन टहरत बाटे, मरत है संझा के खाए ले दुई थरिया, अवल्ली है चंपवा। एक जने बियाह लगा थो कल लाखेरवा के, कहत रहे कि दान दहेज चाहे जितना ले लियो, मुँह मांगा ले लियो, लेकिन लड़किया के सदिया अपने खिया तय कर लियो। अब बताओ हम का करी? और यहो कहत रहे कि लड़किया प्राइवेट स्कूल में अच्छा खासा पढ़ावत थी और तनख्वाह भी पावत बाटी, इनके सार के तो जिंदगी बन जा। हम्मे का पता कि काहे ने शादी ब्याह करत है। बताओ, जब जब लड़की देखा है हरामी, इतना सुंदर सुंदर लड़की ओकरे सामने खड़ी रही और दहिजरी पूत जुरते रिजेक्ट कर दी कि हमें लड़कियां नहीं पसंद है। अब बताओ हम का करी? जब ओकर छछुंदर सवार बाटे, छछंदर ओकर नहीं बैठा थे, तो हम का करी? जब देखो कहाँ मरत बाटे, हम नहीं जानित है कहाँ। अरे भगवान, जाइत बाटे, देखी तो सार कहाँ मरत बाटे, हरमी हो। का हो बिलान दास, ई कुल का देखत हो? अरे भैया, कारड होए ना। हाँ, हाँ। हमरे मामा के लड़का के शादी रहा, तो कहिन कि ले जाओ, वो अपने वही में दे दियो सबका। तो यार, तोहरे मामा के लड़का के तो हमरो नौता उता रहत रहा यार, अब की हाँ, नहीं है, भले एक ठो ले लियो तू। अच्छा। हाँ। ए, 17 मई के है हो। हाँ, हाँ, वो नहीं है। अच्छा। और सुनो। हाँ। यार, सबका यार, हर साल देखी तो शादी हुआ चला जात है। हाँ। हमरे साथन के हो, तोहरे साथ जितना लड़के रहे, सबके लड़के बच्चे होई गए, तू काहे नहीं करत हो सदिया हो? वाह यार, बिलान दास भाई, यही पाए तोहरे लेके हम ना आए बाटे यार। जैसे एक बार बियाह शादी के बाद खोद देबो, आखिर भाई हमें नाई करे के तो तोहरे अरे, काहे मुड़ पिरात? टेंशन है भाई, कई लियो जल्दी, लड़के बच्चे होई जाए, नाई कब होई हैं? लड़के बच्चे हमरे हुए चाहे सारे धसई जाए, जो कर वाह, तोहरे अम्मा ही अकेले, तोहरे बप्पा है, चली नाई पावत है, तो कम से कम दो रोटी के सहारा हो जाए, सदिया कई ले। अरे भाई, मेहरारू ले आओ तो बड़ा कचाहिन होते हैं। अपने गाँव में देखे थे, रोज छाता से मारा जाता है, केहू डंडा से मारा जाता है, केहू झाड़ू से मारा जाता है। हाँ, तो उ तो झगड़ा बवाल हुए करत है, लेकिन सदिया कई लियो, ठीक है, यह उचित परी। नाई भाई, शादी ब्याह के चक्कर में हमें नाई परे के, तू परा हो, तहार हम जाने थे कितना तहार गत है, कितना इज्जत है, ठीक है, हमें ना बताओ। अब भैया करो चाहे ना करो, हमार कहब रहा, हम कही दिहन, बात खत्म। नहीं तो कहो, लेकिन हमसे ना कहो, जेकर जे निकरा जात हो उनसे कहो, हमारा भी कोनो उम्र चला गवा, अभी हम तो जानो छोट के लड़का। नहीं, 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 भाई तू बच्चा हो भैया, तहार उम्र नाई गवा। कोनो नीक सुंदर लड़की देखब, हमार मन कही तो कई लेब, ना तो ऐसा रणुए मर जाब, का करे? हमें तो लागत है यार कि ना भाई ना, हाँ। हमरे किस्मतियों में बियाह लिखा ही ना है यार। तू सार करते ना तो का लिखा रही? क्या नहीं करत है? तू ही। मैंने 18-20 लड़की रिजेक्ट किया ना, जब हमरे पसंद के कौन आ रही है तो काहे करी हम बियाह? अब करो चाहे धसाई जाओ। ए भाई, हमार बप्पा आवत है, पकड़ यार का, पकड़, पकड़, हम जाए। ई सार कहाँ है बहलवा? आज मिल गए तो ओकर हथवा गोड़ा तूर दे, बेटी चोदे के हम। काहे भाग गए सार? अब मिल जाते तो इनका हथवा गोड़ा तूर डारी आज हमारे में हो गए। का भय हो, काहे भड़का हो चाचा? अरे भड़का का हन भैया, ई बताओ, जितना हमरे घरे रिश्तेदार लोग आए शादी ब्याह लेके, ई सार साफ साफ रिजेक्ट कई देत बाटे हरामी। अरे हमहू वही कहती परेशान है भाई, खड़ा रहा, हम समझौते रहन सारे कहे कि भाई शादी ब्याह कैले उम्र होई गवा, नहीं तो उमरिया निकल जाए, लड़के बच्चे नहीं पैदा होई अब हैं। वही तो बताई थे भैया, अब देखो उनका अम्मा तो पुरनिया होई गई, हाँ। एक तो हमहू चल फिर ना पाइत बाटे। तब? हम सोचना दू रोटी के सहारा हो जात, उनका अम्मा काल सब्जी बनाई, उन्होंने नहीं छोड़ी, सुन्नू अनजान के सरफ छोड़ दिनो वहाँ। सरफ छोड़ दी? बट जान पान का होने में खाली मरी जाई हम। नहीं, नहीं, मरते हो ना चाचा, अतिया साफ हो जाता है। साफ हो जात कि गड्ढा गड्ढा पेटो में मरी जात कि बच्चे हम, और सार अपनो जाते, हम हो जाते, हम अपनो लेके जाते। लेकिन अब कुछ समझ में ना आया तो बहुत समझाई थे, ये तीसरा बार समझाई थे। अब बताओ, दिन भर तोहरे साथे रहत है, हाँ। तहार बियाह शादी होई गवा। हाँ, वो तो हमरे तो चार चार ठो लड़के घूमत। तब अब बताओ, इनका सार का आखिर भवा का है? आखिर जैसे बियाह नौवा सुनत है भाई ना, वो जुड़ते पता नहीं काहे इतना रिसियाए लागत है कि का बताई, जैसे ओकरे अंदर में कोनो फीलिंग ही नहीं है। अब भगवान जाने का भवा का, कुल हम नहीं जानी यार। तनी तू ही समझाओ बुझाओ कि बाबू ऐसे जिंदगी तहार कैसे कटी, ना सारे पढ़े लिखे के बाटे, ना खेते काम करे जाए। और अच्छा, वैसे हम दूसरे तरीका से बतवाई थे ना, तब फिर हम बताई तुमका। नहीं, वैसे पूछ के घुमाए फिराए के पूछो कि करा चाहत है कि कोनो लड़की और को पसंद किया है, जैसे अरे, हम पूछन समझे। आजकल के जुग में यहाँ प्यार और मोहब्बत तो होत है। हाँ, लबू लबू हुआ। तब तो हो सकता कहूँ सार पसंद किया हुए, नहीं बतावत हुए। सही कहा। तो वो तो नहीं बतावत है। अब हम बाप हुए खुल के नहीं पूछ सके थे कि केहू पसंद किया है कि नहीं। तहार उचित नहीं है। तो जैसे तू अगर दोस्त हो, तो पूछ जांच लेबो तो पता तो चल जाई कि सार कैसे करी कि नहीं करी। अब बताओ, आज यह 16वाँ लड़की का फोन आवा रहा लगी। 16वाँ लड़की? हाँ, इस सरकारी स्कूल में ना, प्राइवेट स्कूल में बिटियावा पढ़ावत बाटी इंटर तक के। अच्छा, अच्छा। और वो मैथ के टीचर ही, बताओ, इतना दिमागदार लड़की ही। ना, तब दिमकिया ओकरे पियला परा हुई भाई, मैथ के टीचर तब ही। और ओकर बप्पा कहत रहे, बरातिया चाहे 500 ले आओ। हाँ। और बुलेट गाड़ी बिना मांगे दिया था, सीकड़ अंगूठी तो बिना कहे ही ना है भाई। तब ई सार काहे नाई करत भाई? अच्छा, तू परेशान ना हो। लड़की एकदम हीरोइन। हीरोइन? हीरोइन फेल भाई। कहाँ के, साउथ के हीरोइन की? अरे वो हीरोइन ना है, मतलब सुंदर ही। देखो फोटोइया, कौनो कमी है लड़किया में यहाँ? नहीं यार, एक तो जैसे मियाँ खलीफा दिखाई पड़त ही यार। ये मियाँ खलीफा के हुए? हुए, तू चाचा नाई जानत हो, अच्छा, अच्छा। का हम जाने। कोनो प्रसिद्ध मनई होइहैं। हाँ, प्रसिद्ध ही। अच्छा, तो तनी मिली तो ओका समझाई दियो बाबू। ठीक है, हम जाइत बाटे। जाओ, जाओ। हे अम्मा, हम्मे पैसा दियो, हम बराती जाब जोखन के लड़का के। दहिजरी पूत, हम्मे ई बताओ, ते सारी जिंदगिया दूसरन के बरात करबे? आपन बरतिया कब लेके जाबे? दुल्हा बन के आपन कब जाबे? जब बुढ़ाई मर जाबे तब हरामी सुअर खाना नहीं के? जब एक चक्कर तुसे बताएन कि हम बियाह शादी नहीं करबे तो का हमरे पीछे हरदम परी रहते, बियाह कइ लियो, बियाह कइ लियो। हमें नहीं करे थे बियाह सियाह। अगर दोबारा ऐसे कहबो ना तो जहर खाए लेब, हम मरी जाबे ओइ लागी। ते भाग जा ऐसे हरामी नहीं के, जब तक ते बियाह के लिए हाँ ना कह देबे, जब तक तोका ना रुपया पैसा मिली और ना घर से खाना मिली। भाग ऐसे। दलिद्दर नास काटा, हरदम आई अम्मा पैसा दियो, अम्मा पैसा दियो, कमाई दिहा बाटे, जौन नाई करे ओका नाई करते, अम्मा पैसा दियो, अम्मा रुपया दियो, अम्मा कपड़ा दियो, जाए हुआँ बारात करें और आपन घर लुटावें। हाँ, जाइत बाटे, हम तोहरे घरे लौट के ना आइबे, ठीक है? हे बप्पा, ई बताओ ससुर नहीं कहते, इलाका के लड़के बियाह बिना निकसा जात है, अब उनके बाप महतारी झूठो कह दिए कि बियाहवा करबे, तो जुरते कहे, "हाँ बप्पा, करबे, करबे।" और सारे तोरे का भवा है रे? साफ साफ बताओ बात का है? हम शादी बियाह नाई करबे, अगर हमरे ऊपर शादी बियाह का दबाव डलबो ना, तो कहूँ नदी नारा ले लेबे। हम जान गएन सार, हमें लागत है ना कि तोरे मशीन में कुछ कमी है, कुकुर हरामी दलिद्दर सारे। अब का बताए हमरे अंदर कौन कमी है? जौन तू कहो हमरे कमी बाटे, पता नहीं का 10 साल से हमार कुछ मतलब लड़की उड़की देख तो हमरे अंदर कुछ फीलिंग ही नहीं आवत है, पता नहीं का होइ गवा है हमें। 10 साल तो ये बीमारी हमरे है, लेकिन कौन मेरे को बताए, हमरे शर्म लागत बाटे। हम जाई तो कौन जहर वहर खाए के मरी जाओ वही लागी। का बिलान दास भैया? का हो, ब्लड प्रेशर का हाल? अरे यार, तोरे खाना होई तनिक भर? खाना? अरे दइये तो तुम्हें खाए लेते यार, अम्मा हमरे घर आ गए ना, कपड़ा के पैसा मांगे और मार के भगाए दिन, कहते दहिजरी पूत भाग जाओ हमरे घर से। नहीं तो खाना जूठ को बचा रहा ना तो कुकुरा के दे दे। अरे कुकुर वाला ना, जैसे तोहरे दोपहरे के खाना बचा हो तो हमें नहीं, नहीं बाबू, खाना नहीं, खत्म हो गए, खा ली। खत्म हो गए? हाँ। तो यार, 10 नहीं, तोहरे अम्मा काहे भगाए दिहिन हो? अरे भैया, जोखन के लड़का के बियाह नहीं था ना, नहीं तो पायो कि नहीं? पायन, पायन। तो उ नहीं कह रहे कि बरात के चले गए। हाँ, हाँ। तो कल यहाँ है बियाहवा। तो कहना कि पैसवा दे देती तो कपड़ा खरीद लीत और कल यहाँ चला जाए बरात, कहते दहिजरी पूत जब तक बियाह है कहाँ हाँ ना भरबो, जब तक हम तुका कपड़ा पैसा खाना का कुल ना देबे। तो सही तो कहिन। फिर तो यार उन्हें वाली बतवा थे यार, सही कही, सही कही। सदिया काहे नहीं करत हो यार, बकचोदी करत हो। अरे यार, तू सब का बताई काहे नहीं करत बाटे? नहीं तो शादी कइ लियो। नहीं, हम तोहार साथ छोड़ दे, तोरे घर वाले प्रेशर डालत है कि भाई शादी नहीं करत, तो का समझाओ, कई चक्कर तो हम झूठ बोली जाए उनके खातिर। अरे वो बतिया तो तहार बिलान दास सही है यार, लेकिन अब हमें ना उचित परत है बियाह करब भाई। ना तो काहे ना उचित परत भाई, कौन कमी है बताओ? अब कमी बताई देबे यार, तो जाके ढिढोरा पीटे लग पहले का भरे हम ना बताइए, बताओ सारे से बताओ। नहीं तहार आदत जाए से भैया, तू इलाका भरे में जुड़ते जा चर्चा कइ देबो। हम नाई बताइबे भैया। बैठो तो बताई यार। हाँ। असल में भैया बियाह हम काहे नहीं करी थे? हाँ। जब हम 8 साल के भयन ना, फिर मजे मजे उ कुल जाने लागन, हाँ। लड़का लड़की के बारे में यहाँ। हाँ, हाँ। फिर 9 साल के भयन, तो हाँ। और जाने लागन। हाँ। फिर दसई में यहाँ जब 10 साल के भयन, हाँ। तब एकदम हमें क्लियर हो गया कि भैया हमार उहे नहीं काम करत। का रे? अरे वो है। पेनामा तोरा सही है ना है? सही है, यह पता नहीं है कि ना है ना। हाँ। जैसे लड़की उड़की का हम चाहे जैसे देख ली, हमें कोनो फर्क ही नहीं पड़त है। अच्छा, मीठा, मतलब हिजरा हो। अब वो यार, ये कुल ना कहा यार, गुस्सा लागत है, हिजरा उजरा कहे यार। तब सीधे सार कहो कि हम हिजरा हन, तभी का गुस्सा वाली हिजरा अब यार, यही पाए नहीं करते हैं बियाह शादी ना, कि बच्चे हो बहन बिटिया कर ले अपने घरे। हाँ। और जैसे उनके लगे पहले दिन आ जाए, पोल खुल जाती है, इलाका भर में बेइज्जत हो जाए, तो छोड़ के भाग जाता अलग से हो, हमारे घरे पंचायत अलग से हुआ। हमार बाप माता चार महीने सामने। तो पता ही नहीं रहा, आज तक हम सारे हिजरा के साथे घूम रहे हैं सारे के। अरे ना कहो भाई, नहीं छक्का उठा लेंगे हम गल्ले गल्ले मसाले पहिर के वो मांगत पड़े, सब बजावे जा ट्रेन में यहाँ। तो भैया तहार स्थान हुआ है, वो तू जाओ हुआ है। ना तो वह हम जावा नहीं चाहिए थे ना, एक बात तो छुपाए है नहीं, जौन दरिया देखा तो दाढ़ी ना हुआ है। हाँ। नकली हम लगवा घूमी तब दरियो नहीं जामा था, पता नहीं काहे। साहब तो बहुत खिलाड़ी निकली थी, कसम से बताई था, अगर हम जानी तू हिजरा हो तो मोटरसाइकिल में ना बैठाए तो का। लेकिन यार भाई कोई ना बताओ यार ना। हम का करें, हमें कौन जरूरी है बताओ? यार गांव का दुइ तीन लड़कन से ना बताओ जो उनको हरमी हुआ है सारी। नहीं, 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 हम नहीं बताइए। हाँ, हाँ। ना यार, वो कुल बेइज्जत कर दे भैया, हम एक घर से यहाँ उठा ले गए हैं और जनते हो फिर वही वाली हाल नहीं, अपने घर से बेघर रह जाए परी। एक ठो हमें कौन जरूरी है भाई, हम हिजरा पिजरा के का करें, हम बातचीत करे जाब। ऐसा है भैया ना, हाँ। तू यार जाते हो यार अपने घरे। लेकिन यार बताए ना कोई। हम का करे बताइए? वह ठीक है ना, हमरे अम्मा ना बताने, मर गए हैं जहर खाई के। नहीं, नहीं, तोहरे अम्मा तो हम कतई ना बताई। ठीक है, ठीक। ठीक। सार कहते बतायउ ना, हमरे हियाँ बर्दाश्त है, अब्बई जाइत है बब्बनवा से गुल्लिया, इनके अम्मा से बतइबे। ये आखिर कवन चीज हुए दादा, समझ में ना आवत है। तीन गोड़ है, ये का करे ला आवा? और चाची, का हाल है? अरे बहुत बढ़िया भैया, ये का हुआ भैया? ई कौनो यंत्र हुए लागत है। यंत्र? हाँ। तई दहिजरा पूत हमार लड़कवा का करे करते लेके आवा? नहीं, इसे कुल लिहा रहते, पता नहीं कोई में से वीडियो बनावत है, कैमरा वैमरा लाग हुई कहूँ। अच्छा, अच्छा, तो दहिजरा पूत का ब्याह शादी नहीं करे बिना ठीक है, ई वीडियो बनाए ठीक है? अब हम नहीं जानी थे, के जाने भाई, लइका आवा है तो बनइबे। अच्छा करे भैया, तई बताओ कि एकर अम्मा बप्पा नहीं चाहते कि अपने लड़का के घर बसाई दी, तब जाई ये दुनिया से। तो सभे चाहत। लेकिन हमार सपना जौन है, हमार लड़का ना पूर होई दी, तो ना पूर होई दी। हमें तो लागत है कि हमरे किस्मत में पतोहे के मुँह देखे लायक है ये ना। नहीं, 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 चाची रोओ ना। असल में हम काव बताई, अब कुछ कहत नाई बनत है, लेकिन अब काव कही। नहीं, कहो कहे ना भैया, तू ही बताओ, तोरे साथे सगर दिन टहरत हैं दहिजरा पूत, आज तक कहा गेन कि फलाने के साथे न टहरो? अरे, हम 20 चक्कर समझाए चुके हैं। हाँ। कई लियो सदिया, कई लियो सदिया। हाँ। लेकिन का बताइए, वो बदियम पता चला हमें कुछ बात, ओका कहा ठिकात ना है हम। नाहीं, ठिकाए के बात नाहीं है। हाँ। जैसे कि ओकरे बप्पा से हम साफ साफ कहि देन ना कि जा पूछ ले अपने बप्पा से। हाँ, हाँ। कि जैसे केहू से प्यार मोहब्बत करत होस या कौनो बात होए तो बताइ दे, तोर बप्पा वहीं करवाइ देहैं, अपने जीते जी पतोहिया मुँहा तो देख ली हम। अब चाची का बताई, हिजरा का कहूँ प्यार होत है? नाहीं भैया, देखो, हमें लड़का के अगर उल्टा सीधा कहबो तब भैया मुँह पेल देबे हम। हिजरा का कहा तो मैं लड़कवा कहीं है, तू का हिजरा दिखाते का? है हिजरा। है हिजरा? हाँ। तोका कैसे पता हो हिजरा है? पूछन हम। हाँ। आई सारी बात कि हमरे घर वाले झूठे परेशान है और हमरे कोनो फीलिंग ना है, हम हिजरा हन और बचपन से छुपाए रह गए कि हमार बेइज्जती हुई, ना वो अपने जाए के हुआँ शामिल हो जात हिजरा वाले में अम्मा। ओका भेज दियो, जाए अपने हुआँ। हिजरा है? हिजरा है, पता किया, पूरा बताई। देखइबो की हिजरा। तो कहो भैया, जब वो पैदा भय रहा तो ओकरे सब कुछ ठीक ठाक रहा, तो बदियम कैसे होइ गवा? बदिया में यहाँ जैसे विकलांग हो जाते लड़कवे, वैसे वो विकलांग हो जाते। अच्छा, ओहो अंगवा विकलांग होइ गवा? हाँ। तो अब ठीक ना हुई? ना, अब का ठीक होई भाई, कौनो मेर ना ठीक होई, चाहे करे बताओ, दहिजरी पूतक शुरू में हमें बताए हो तो कहूँ दर दवाई करवाई तो हो सकत रहा ठिकाई जा। हाँ, ना दूसर पैदा कर लेती चाची। अब ये हमार वंश आगे ना बढ़ी भैया, अब तो मिट गवा कुल, बर्बाद हो गया। निर्वंश हो गए। अब निर्वंश तो होइंगे ना, हमरे अटीदार ना पटीदार ना बिटिया। वो तो बात सही है बहुत। अब केका धन दौलत दिया? धन दौलत के बात ना हो तो बहुत जने मिल जइहैं धन दौलत दिए वाले। गोद ले लियो चाहे केहू चाची। अरे अब गोद लेके का करब, जब तक वो बड़ा होई तब तक ले हम निकल लेबे ऐसे हम। तब का करबो, केहू बहन बिटिया अब ये दहिजरी पूत आई रहा, हाँ। कातरा पैसा दियो अम्मा, जाई था बराती जोखन के लड़का के। अब गुस्सा लाग मार भगाए दिया। दिक्कत ना है। हाँ। वो सिर्फ उहै दिक्कत है, ओका सिर्फ खाए का और हग्गे का, दुनिया में ओका कौनो चीज से नाहीं मतलब है। मतलब कौनो चीज का मतलब ना है। ओका शादी ब्याह के दिन पर असर डालो, वो करी वरी ना है। और कई ले तो का करी? ओ हे भैया, कहो नीक तौर पर बताई दीस। हाँ। नहीं केहू बहन बिटिया के लाई तो जिंदगी बर्बाद होत, पैसा कौड़ी हमार जाबे करत। वो तो जाबे करत। माकिर दसों दिन ना रहा, छोड़ के भाग जात। भाग कर जात, भाग जात। लेकिन हे भैया, केहू बतायो ना ये सब बात कि फलाने लड़कवा हिजरा बाटे। नहीं, नहीं, क्यों नहीं? चौराहा पर दुई जने खात रहे, उनसे सिर्फ बताए ना। नहीं भैया, हाथ जोड़ के ना बतायो, नहीं तो हमार कहीं तक घर गंधवाई दे, बोली ताना मार मार के। हाँ। यही से दहिजरी पूती बियाह नहीं करत रहा। और वो हल्ला हम करे रहबे कि हमार लड़का बियाह शादी नहीं करी। नहीं करी। हाँ। नहीं तो एक जने रहे पक्कड़ ना हो, उन्हें बताई देना। तेरे पूत से का करे बताई दे, बद हरामी है, ओकरा कौनो बात आज तक नहीं पचा था, हियाँ से पता नहीं कहाँ तक जुरते फैलाई दी। नहीं, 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 वो हमारे खास अरे, वो दहिजरी पूत ये कहना, ये अंदर राउंड नंबर मिलाए मिलाए बताई, फलाने के जानत हो तो कहीं हाँ, तो कहीं उनका लड़का हिजरा है, इतना तो हरामी है वो, बताओ। बे? भाई का हो? तब चाची के तो जाई समझाई कि ओकरे नहीं। तू जैसे जैसे बताए भैया, जाके कह दियो कि हम मजाक करत रहेन। हाँ। पक्कड़वा तो तू जिंदगी में ना बतायो कौनो बात। नहीं, नहीं, यही में नहीं। अरे उनसे तो 100 गुना नीक गुल्लिया है। तो गुल्लिया तो बताए ना। उसे का बताई दियो? कि जैसे ये है कि उनका लड़कवा हिजरा है। अरे दादा, वही बात मा गुल्लिया नाहीं सही है। हाँ। लेन देन मा गुल्लिया सही है। बात के तिकम्मल बनावे तो गुल्लिया और हरामी हो, नात बाद में खाली फोन करके बतावत है। तब हम का करें, का करिए, चाची की तो जाई समझाई दी। भैया हाथ जोड़ के जाओ, सबसे समझाई दियो। अब हम मूसे के दवाई को मिली भैया? मूसे के दवाई का करबो? हमें आन देते हो बजरिया से, एक टिकिया आन देते हो, जिसे हम जिंदगी जिया नहीं चाहते अपन। हाँ। हाँ, अब जाओ भैया, सबसे समझाई दियो ना, बताओ, अगर कहूँ हल्ला भई भैया, तो मरा तो तोही लागी। नहीं, नहीं, चाची, हाँ। ऐसा बात बताओ दादा, सुने लड़का हमार हिजरा निकल के, अब दुनिया भर सुनी है, मुनाफ रिश्तेदार तो का बीती इनके दिल पर। और केहू से नहीं बताए। अरे तो पक्कड़वा दहिजरी पूत से का करे बताई दो, इलाका भर में गंधवाई दी जुरता है। ई सार, रुक जा।